कपड़ा धो दिया तनी घामे में। तो का करी घामे? अरे, ये हाथे के देखा तो, हाँ, बताओ, धो धो मिट गया। हम के खबर है, तो फिर जहाँ बताए, वो तो हम धोए ना दे। का हो? Oh no! कहाँ गए हो? रोजाना बाहर मीटिंग में रहा था। का करी, जब समूह चलता है, रोज रोज मीटिंग में जाके पड़बे करे। अरे तो घरों दुआरवा देखबो, पर तोर मीटिंग में कर रहा है। जब मीटिंग कहाँ जाता है, का आज वही घर दुआरवा। अब सेठवा कहाँ का? कहाँ ससुरारी? ओके कौनो पता तो चलत नहीं है। और तुहूँ अबे बस्ता उठाऊ ले चल दू, हियाँ दाना पानी पूछा तू कुछ। अब का करी, सुबेरा दग गए हैं, अब मीटिंग रहन तो गए रहे हैं। जा भैया, जा तू, हम जान गए ना। Oh no! आज नहीं खाए, पत्थर जात रात में हाथ धोए हो। बैठा रहिए, खाना पीना पाए रहिए तब। हाँ? आओ। का बा बाबू? कहाँ घूमत आ तू? घर में बैठ का करते हैं? हाँ, यही दोपहरिया है, बिल्कुल। और का पता करे आप ससुरा के? ससुरा के गा है, ससुरारी का पता करे? आए, ओका आवे न जाए घरे लौट के। घरे का उहाँ का होए, ओछना कोछना करत होए, कुछ और का करे, उहाँ ससुरारी का। कै दिन हो गया? 7 दिन ओका गए भा है, 7 दिन बादो नहीं लौटाऊ। मेहर गुलम्मा है, जनते नहीं, मेहरारू का लुगा धोवे, साड़ी धोवे, कोई धोवत पड़ा होए। अरे तो हमारे बेइज्जतिया काहे करवावा था तू सबे? तू आए बेटवा है, तो ओके न पूछे के चाही। तू ओके बड़ा भाई है, तू नहीं ओके पकड़ के ला सकते? हाँ, भाई बाद में ही, पहले बेटवा तो है यार, हम तो पूछबे हम तो तू ही से पूछब, दूसरे से थोड़ी पूछब। तो कैसे करी बतावा? ओका फोन लगावा, फोन लगावा ओका, फोन लगावा। मेरे दिमाग नरवे भूला है, रुका फोनवा लाई तो। लेके आवा। हाँ, फोनवा लेके आया? हाँ, फोनवा लेके आए हैं। अरे भाई, पकड़ावा जल्दी। पकड़ावा तो है। फोनवे ना लागता, कट कर दिया। अरे वो फोन उठाओ, बंद कर दे का? लावा हियाँ। अरे उठावे तो ना। अरे तो बात है। उनका लगा तो लुगा उगा धोवत है, उन परेशान है, तो तबे काट देता। तू नहीं धो क्या? हम तो ना धोई। तू धो लेवा करा। नहीं, हम ना धो, मेहर गुलम्मा थोड़ी है ये। का करी बतावा, जाई फिर लगाओ का? बार बार ये परेशान करे रहा, बस सोवे न देवे दुपहरिया में। पकड़े तो है। उठबे न करे, का पकड़े, पकड़े रहा जाए। लागत बर्तन सर्तन माजन जुटा है, तब यार ना उठावत। हाँ, तू सपन देखा था अभी। हम सही कहा थे, चाह देख लिया तू। हम देखब ना, तू एक काम करा, जाकर पता करा, ओकर लिया जाओ जबरदस्ती, और मारक ना यार साले का। चला ठीक है, हम जाते हैं, हैं? जाई? हाँ का? ठीक है, जाते हैं। जो कपड़ा उपड़ा पहिर ओढ़ ले ढंग से, जूता उता जाइए। हाँ, हाँ, बिल्कुल जात ससुरारी, तू जाता है ना? और का? हाँ भैया, अरे कैसे हो जाबे? का हो, का होता है? का होता है? कपड़ा धोवत ही। कपड़ा धोवत गया तनी घामे में। तो का करी घामे? अरे, ये हाथ के तो देखा तो बताओ, धो धो मिट गया, तो हम के खबर है? बताओ तो हम धोए ना दे। लेखत रहे है, तोहार पता ही नाहीं रही। अरे, फोन न करे के चाही तो का, हम चला करे तनी घूमे टहरे। फोनवा करत रहे, फोनवा स्विच ऑफ रहन है। अच्छा। हाँ, चला ठीक है, अब आ गया है तो धोए डावा। हाँ। और जाई जौन घर में कपड़वा है और सब ले। हाँ, हाँ, जा लेते आओ, जा। आओ भैया। हाँ? कपड़ा धोए में भाई जौन सुख है मेहरारू उरारू पूछा जी। ले, इहो धो डावा। का हो, हम तनिक धोवे का कह दे, तू तो पूरे घर का कपड़ा उठा लाओ, अब ये साया साया हमसे धोबो। तो का धोतिया तू धोबे, सायवा गाँव वाले इहे धोबे? अच्छा, चला ठीक है, धो देते हैं, लेकिन अब ना लेके आओ, ठीक है? ठीक है, हम चलते हैं खाना वाना बनवाए, आ जल्दी से आके साग भाजी कटाई लिया, ठीक है? चला, आ जल्दी चला, धो हाँ। के एकदम साफ से चमकत चाहिए, नहीं तो हमें दाग ओग लाग ना रहे एको। चला ठीक है, जा तू घरे पहुँचा, हम आवत ही धो जाए कि जा। ये हो, यो तो तू 5 मिनट काम है। हाँ? नाटक अलगे रहत है। चाहे जितना करा ससुर, कमे लागत हमका। ले, इहो धो डावा, एमे मार गर्दा पड़ी है, एका बिछावे के होई। अरे यार, आज हम दिन में ये कपड़े धोई? तो का करी, जान तू एक एक और का जनी कहाँ से बिन बिन के लेके आवत यह। चला ठीक है, यो धो देते ही, तुहार बात यह, मना न करबे, जान ले, मेहरारू के बात यह है। चला ठीक है, जा देखा हेरा और बचा हो दो चार ठोर तो लेते आओ। अब का करी, अब जब धोते हैं तब पूरा घर धो जाई सारे का। हाँ ठीक है। जा जल्दी लेके का हो? अरे भाई वाह। ए भैया। Oh no! का हो बाबू, मेहरारू लुगा उगा आराम से खटिया पे जाए, पहुना रहे, तू ससुरारी आया है, यहाँ मेहरी रू धोवत आ लुगा उगा। अरे कुछ ना भाई, तनी लुआ ना बा भैया। उ तो धोवत रहे, देखावा, देखावा। हाथ धोवत रहे नी। वाह, देखा साया वाया देखाता, देखता। अरे ओका हम ना धोए के यार, धोए के गए रही। जो मारे रावे या धोवता, हम देखत है, तू बतावता, ये करबे? हुआँ बाबू बिगड़ा हाथ होता, ससुराया, ससुराई मेहरारू लुगा धोवे। का करी भाई, घरे बाबू बिगड़े, ना धोवा ना करा तो घरे मेहरारू बिगड़े, के कहे सुनी ससुर हमार यार बड़ी फजीहत यह है। तोरे ठीक है भाई, ठीक मेहरारू पाई गया है। गजब ही है। हमका लागत रात में मिक्सो हो गया तू, थकी रात में। काहे भैया, तू ना मिसते का? हम तो ना मिली अपने में। मेहरारू का बेलनवा लइके मारत रही, तब ना बताया। अरे तो भैया, चला ठीक है, सुखे दुखे हमारे मीजिए, हम इनके मीजिए, एक दूसरे के भला होत है यार, एमे। ठीक है, खूब भला। अच्छा, चला पानी ओनी पिए, दुआरवा चला बैठा, आवत ही हम। अच्छा, बाबू कुछ कहत रहन का? बिगड़ा रहन खूब। का कहत रहन? कहन जा उनका लियाई के आवा। हाँ। हाँ। अच्छा। तो का करबू हो, चलबू घरे? चला ठीक है, चलते ही पानी ओनी पहले पी के चले, आगे बात करी। पानी ओनी पियाओ भैया का, आओ चली घरे। नहीं तो अगर वो आई ना तो बड़ी दिक्कत हुई है, जानती है। का बताई तो। चला, छोड़े का सब। सही सही मेहर गुलम्मा होई है। नाक कटा दे। बताए दे, मगर तू ना चिंता जिन करा, हम सब संभाल लेबे। भैया, लेकिन लड़ू जी, पहले बता दे। अरे, लड़े के कौन जरूरत है भाई? हमका का जरूरत है लड़े के? मगर एकर कौन चिंता ना है, वो का कहिए, का देखबे। अच्छा, ठीक है। Oh no! नहीं आवत है। आवा, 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 का हो? हाँ बाबू। का हाल चाल है? अरे थक गए बड़ा। उन्हन कहाँ बाटेन? तू अकेले चला आवता। अरे बाबू, पूछा जी, देखे तो तू लुगा धोवत रहा मेहरारू के। अरे नहीं। सही में? अरे बाप रे, एकदम नाक ओक कटा ले। आवत हाँ दोनों मिला भुस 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 करत। हाँ। हाँ। 7 दिन बाद लौटबो भैन दी हाल, गना होता न, अइया न गहोतन तो उबो न करते ना। अरे का बताई बाबू, बड़ा दिमाग खराब, वो बेइज्जती करा देते। अब आवे तो कब बताई हम? आवत हाँ यार। का बा बाबू? का बा? अरे आज आई तो का करे, भैया भेज दे आया। तू हुआँ करत का रहे, हमका ई बतावा। अरे अब ससुरारी के, अरे नेवता उता पड़ गया रहन, मार रोके लागेन सब, कहन भैया, ठीक है भैया, रुका। 7 दिन तू रुका रहा, हुआँ तू जो ना औरत के लुगा को धोत रहा, हाँ? हम ना धोवत रहे बाबू, खुदे धोवत रही। उ चदरा रहन तनिक उहे कहीं। आए का बड़का उ झूठ बोलत है? अरे उ चदरा रहन, उ नाही गारत बनत रहन, कहीं गार द्या। हाँ, ये हो गया। एक हूल भाई मारब तो एकदम हो गया मनई की तो सही सही बताओ। हमार बात मन में नहीं करते यार बाबू, जब हम बताओ तही को चदरा रहन, उहे गारत रहे। चदरा कहाँ तही तो गारत रहे? हम अपने आँखी देखे साया धोवत रहे। हे भगवान, आज से तो ससुरारी कबो ना जाबे। चलो ठीक है, ना जाबे, जाया फिर आने। काहे ना जइहे बाबू? अरे बतावा, ई 7-7 दिन होत का रहा, का बोल दिया, क्या इमरजेंसी होई गिरे के 7-7 दिन पड़ा रहा? अरे इनके परिवार में शादी रही बाबू, मनते ये नहीं हुए। शादी ना है? ले बतावा और। अब चला गए ससुराल या टिकिन गए त का भवा? तू ना जात रहे ससुरारी टिकिन अरे भाई, टिक जाए ठीक है, लेकिन 1 दिन 2 दिन कि 7-7 दिन सीधे। अरे, तोहरे केहू ना पूछे वाला है, तो तू ना जाते। अब उनके सब पूछे वाले यहाँ, तो वहाँ पर टिके रहेन है। अच्छा, मतलब टिका रहेन, हुआँ कामो अच्छा करत रहेन। देखा बाबू, एकदम सीधी बात यह है, इनका दोनों जने का अलग कर दे। अरे यार, नाम खराब हो जाए, कैसे अलग कर दी? नहीं, इनका अलग कर दे। ये चिचाइन रोज रोज के ना रहा। बतावा, 7-7 दिन जइहे मेहरारू लिया के हुआँ ससुराल। काहे भैया, तू तो रहे तो 1 महीना रहा हा, तो हम ना बताया हा। आपन थोड़ी केउ बतावत है। हाँ। हमारे देख के 1 हफ्ता खातिर तोका मार ऊपर ऐसा है, वैसा है। अरे जी, 1 महीना रहा हुआँ, काम वाम करवावत रहा बेचारा, उनके क्यों नहीं जाए, इनके तो वहाँ का। हाँ, वो काम करवावत रहे, नीक रहे ने, आ हम तू वैसे रुक गया हा तो खराब हो गया हा। वो रहन चूल्हा सहित बर्तन माजे। हाँ, वो करत रहा ना, करत रहा का? अरे करत रहे, हाथ टूट गया, मेहरारू का करी, करे न पड़े। अब इनके कौन मेहरारू इनके मेहरारू हाथ टूट गया रहा, अंग्रेजी बोलत है। अच्छा, एक चीज ही बताओ बाबू, कि वो हाथ गोड़ टूट गया है, दिक्कत में रहे तबे कुछ करे के चाही। मान ले, तो सब मेल व्यवहार आटे, तनिक बना रहे के चाही ना, कौनो गलत होई हुआ का? अरे यार, जेके जौन काम आ, उहे करे के चाही ना। अब वो आपे काम करे, तू आपे काम करा। अरे, हम कहते तो फिर ओमे झगड़वे कौने बात के है? 300 दिन हमार धोत यहाँ, एक दिन हम उनका धोत दिन, तो का हुई हुआ? उठ भाग यहाँ। भाग यहाँ। भाग, चल, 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 भाग यहाँ। वो रहू, करे ही कर। चल, चल, जा यहाँ तक। चल, भाग। अरे यार बाबू, तू का बताई? अब तू जा घरे। बहुत खतरनाक है, जैसे कुकुर दुरियावत है। जा, वो तो सोना देत है ना, हमसे माटी का सोना देबे करी थे, तो वो तो अरे भैया, तू जा, तोका हम कुछ नहीं जाता ही। कहबे का, कहवाई लागी है का? हाँ, जा। चलो, चलो, वो ढेर लड़ा उड़ा जी। तू का कहता, को अलग कह दी? और का अलग कर अरे, वो छोटवार बेटवा हमार। और तू बड़वार है, दुइये जने तो हाँ, पाँच जने हाँ। या देखा, बेचारी कितना काम करे थी। का भैया, ये कहा था हमका दोनों को अलग कर दिया। और का, दोनों जने अटक के मर गया, देखा। करे जब वो रही है ससुरारी में, कहीं ऊपर है। अरे ठीक आ, कबो रहा, अब तो कहा था हम न रहा हुआँ। कहा तो है। चलो ठीक है। ठीक है? चलो ओकर ठीक कुछ है, बोला दिन? ठीक है, इतना बोली हो, कितना बोली होगा? चलो ठीक है। चला, चला, जा, जा घरे, चला। हम चलते हैं। चला।